हे बाबू, शुद्ध प्लस दे दो 10 रुपये का बंडल बीड़ी का। हाँ, ले भैया। ले। देखो, पैसवा होइ गए? हाँ, पैसा होइ गए। कितना कमा लेत हो? होइ जात है 1500-1600 रुपया कमा लेते बाबू रोज। रोज? हाँ, रोज। अच्छा। लगनिया रहा तो 4-5 हजार पहुँच जात है। तो पैसवा ही में आवत है? पैसवा यही में आवत है। ए, अरे सारे, वहाँ पैसवा नहीं रहा, हमरे खतवा में आवत है। ए भैया, नंबर तो नहीं बा? ना, नहीं, नंबर ना बा, बैठो, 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 बैठो। लाओ बनाओ, लाओ बनाओ फटाक से। चली, बड़ा काम बा। अरे, बहुत काम है, रुको, बनाई दी हम तो। हाँ, बनाओ, बनाओ। केकर फोन आई है? देखो, कट गया। कट गया? पैसा उठा, कैसे कट जात है? यहाँ करो। देखो तो कट जात है। वो देखो, बैठा, वो होत नहीं, फोनवा लगावत बा। अरे यार, तारे लेके। आयो रे माँ। कौन गोड़ दे? अकेला ही मरीत बाटे। ए बाबू, हमार बियाह कराओ। बस सारे इनके, ये टोपियो भी काहे लगाए थे? अरे, हम टोपी खरीद के लेके आए हैं, हमार बियाह करे के बा। तो फिर बियाह करे के बाटे, तो दुल्हन कहाँ बाटे? जाओ, ही पंचम में खुद देखे बाटे। ए पंचम भैया, हाँ। चलो हमार बियाह कराओ। बियाह तो करा, तुरंत, तुरंत कर, तोहार बियाह करा दी मैं। हाँ। लेकिन चुम्मा ले लो ताकि खुश हो जाए। पहुँचता है? हाँ। मान जाई? मान जाई। ये हम जान एकदम भकाना है। चलो तो ठीक बा। चला भैया, दिखाओ। ये का खड़ी बा? क्या हुआ? हाँ। यह है? देख, सुंदर बात नहीं। अरे, भगवान घरे ले जाई, कुल करे, चुम्मा चाटी मर जाई। देख नाई पता। चल, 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 चल। तो देख नाई पाए बराबर। एकर छेड़िया फलाना कहाँ ले जाती है? कहाँ ले जाती? कहाँ ले जाती है? हे बाबू, कहो ना। हाँ। हाँ। कहो ना, कहो। हमरे बुढ़ऊ आए बाटे, हम ले जात हई, कहीं ना कि ले आओ, गोश्त खवाई दे। दे सारे पैसा दे, हमको दे। कतना? दे, 1000 रुपये दे। कहो ना। वो 5000 का छगड़ी बाटे, दे, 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 अरे, जा भाग। ए भैया, यही छगड़िया हमार बांधे रही, एक ठू बा, एक ठू नाई बा, देखो, हाँ? बड़े मन से हम छगड़ी रखाई थे तो, हाँ? रोडे बांधे बकरो लेके गए हुए। आयो रे माँ। अरे, लियो, हारी, अरे हो, कहाँ धरे हो? ए, का करत हुए रे, ई का करत हुए? हाँ? ये तो साहब कैसे आए? का करत हुए? अरे, धान मिंजत रहे ना वो लोग। अरे, धान मिंजत हवे। मारब तो रखे। धान मिंजत, काहे धान मिंजत? का हो गया साहब? दूसरे के धान मिंजत हवे। ई का खात हवे? अरे, रामलीला हम लोग देखे जाए, सोचे मूंगफली खा ली, तो बेच के। मूंगफली खाए। नहीं, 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 साहब, अब ऐसा, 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 ऐसा गलती नहीं कर। नहीं, नहीं, साहब, अब गलती नहीं कर। गलती हो गई। गलती हो गई। देख रे, कौनो गिरा बाटे, देख। हाँ भैया। अरे हाँ, दादा, ये का हो? ये का भाई? ये घास काटत है मर्द। मैं, मैं, क्या मर्द सामी? ये बढ़िया खा किया हो। अरे मैं स्टैंडवा नहीं रहे तो गिरा काटित बा। मैं मर्दे सामी नहीं के, हम तो जाने गिर पर चुका जो। चलो भैया, आओ चली। अरे, ए भैया, का भाई? अरे, दिनों रात परेशान करा, तो बूढ़ा परेशान किया, एकदम ताकत पावा था, वो लड़कन, मेहरारू लड़कन कुछ ना रखा पाओ, ना कुकुर मेहरारू रखा पावे। चलो, का खूब ये किया ही। ले जा सारे यार नदी में भाई। ले जा, ले जा, ले जा, ले जा सारे नदी में भाई, बहुत परेशान किया। हाँ। पकड़, पकड़ ले भाई। वो तो नहीं पकड़ ले। अरे भैया, कहाँ है बाबू? अरे राधा हो, कहाँ ले जा? ले चलो, उन्हें फेंकी दे। अरे राधा हो, कहाँ ले जा? अरे राधा हो। भाई ये ले। हाँ। उठो, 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 उठो। अरे लड़के, कहाँ ले जा? का वो नाम बाटे ते तारा मुड़िया के, हैं? कहीं ना की जा सकत वाला। तोर भौजी आवत बाटी कहाँ गई है? अब गाड़ी के पीछे पीछे लाग रहा, वो पकौड़ी बना दो भौजी, पराठा बना दो, ये कुल करब, दौड़ लेके आ, दौड़, दौड़, दौड़ तख्ता लेके आ। तारे पीछे पड़ा रही यहाँ आदमी। भैया, तख्तवा नाहीं बनाए हैं। चल, देखी तो ना बनाए हैं। वो पैसा दे के आए हैं, ना बनाए बाटे, अब देहिया तूर दे। चल तो देखिए, बैठा खटखटात बाटे। कहो ना भाई, तो पैसा दे रहे, काहे तख्तवा बनायो? तख्तवा कहाँ बनाए? घरे ले जाते हो। कहाँ बनाए थे? इधर उधर जाओ, उधर देख देख जाते हैं। तुम तो कहना पड़ा, तुम वही जाओ, क्या तार भौजी, भैया सही है। ये क्या करते हो? जाए तो हम। तू तो कहीं निकाल लिहन, देखबे न कर, देख लिहन। ए, काका, ए। अरे, तो इंजनवा से डीजलवा निकारत बा। कौन रहा? जोकर। हैं? चलो, पर एक ही था। चल सारे, चल। चौकी बोला हुआ है, जौन डीजलवा निकाले रहे सारे, एफआईआर किया है। एफआईआर किया हाँ, है? चल सारे, चल। हे काका, सुनी। कहो। जैसे 10 लीटर तेल हम धरे है यऊ। हाँ। हाँ, थनहो चलो तो जब पूछी है कितना निकाले है तो 15 लीटर बताई दी। चल, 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 ठीक है, चल, हाँ। चल, चल, चल। का भइल हो? का साहब, ये वो चोरवा। का भइल है? हमरे पंप सेट में से 15 लीटर डीजल निकाले बा साहब। का चोरी करला? हाँ साहब, बतावा जा, इनका 8 लीटर का टंकी बाटे, 15 लीटर डीजलवा कहाँ ना आए रे? अरे साहब, सार भकर भकर बीड़ी पियत बाटे, कहना जा सिगरेट लेके आ, दादा बाबा के नाव डुबो दिया बाटे। जा सिगरेट लेके आ, हमहू पिया, तहू पीबे, बर देखा आए बाटे, और देखिए कि खावा पिया घर का बाटे, तोर बियाह हो जाए, दौड़ लेके आ। आयो रे माँ। जब से नैना लड़ल, बात आगे बढ़ल, रोज अखिया रहेला इंतजार में, दिल भइल दीवाना तोहरा प्यार में। गाओ भैया, गाओ, गाओ। अरे भैया, और कहा? 4 दिन का जिंदगी है, गाय लो भैया। 4 दिन का जिंदगी? हाँ। अरे भैया, हम 3 महीना रिचार्ज कराए रहे, 4 दिन की जिंदगी है। जाए दो ससुरारी, और कहे रही बूढ़ा हमरे कि आयो तो छाए छाए आयो, और आधा घाम में आधा छाए। ए भैया, अरे खटिया काहे मुड़े धरे हो? घाम लागत है। तो छाता ले लिए होते हो। छाता ले ली? हाँ। हाँ। कह रही बूढ़ा हमरे कि आधा घाम में आधा छाए आयो, तो हम खटिया ले ले मुड़े। अच्छा। हाँ, अब जाए बाटे, और कहीं रहा कि ए भैया, 2 दिन का साबुन दो, बर्तन धोए वाला। विम बार? हाँ, विम बार दे दो। अच्छा, लियो, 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 लेके आओ। ए भैया, हाँ। कैसे बर्तन वाला सफात बा? हाँ, जानते नहीं, बार बार साबुन ना बदलो, बीबी बदलो। अरे मर्दे, सब बर्तन हम ही धोई थे। हाँ, जाओ। हाँ, बस ठीक है, ले लो, ले लो। यस दुखी है गर्मी में है लाइट से, का बताओ, ये सारे दुखी कइ रहे हैं लाइनमैन की तबीयत एकदम ना कुछ करे कहत। जब घरे का बोलते 8 बजे चला जाई थे कामे पर, तब लाइट आई जाई 3 बजे भर रही। मेहरारू ठाठ से बनाए खाए के सोई हैं, और फिर जब संझा के आई थे 8 बजे 9 बजे कामे पर से, तो फिर लाइट कटा रहा है। और जब सोई जाओ तब 10 बजे आवत है, फिर जब सुबेरे बढ़िया उहाई लागत है, फिर सारे काट दिया थे 5 बजे 4 बजे। इतना बुराई है कि काहे गति नाही। का बात हो? कुछ नहीं कहा जाए। रुक जा सरऊ, तो तोहरे घर कनेक्शन काटे, तोहरो काट कनेक्शन। बंद कर भैया गाना, बंद कर, बंद कर भैया गाना। बंद करी थे भैया। हाँ, बताओ। ये मान्यता है का भैया? नहीं तो। बैगन। तो तोहरे दादा तो नौकरी कोई करते हो यहाँ? भाई भैया, दादा हमरे 300 रुपया पे मजूरी करते, हम टहरित घूमी थे यहाँ वहाँ। तब ये गाना तोहरे लोग के लिए बना भैया, ये गाओ, गाओ, बजाओ, बजाओ, खूब बजाओ। साहब नमस्कार। नमस्ते, नमस्ते। का भइले? अरे साहब, कुछ सुना नहीं गा है? अरे, जौने गड़िया नहीं गायब भय रहा, हाँ, हाँ, हाँ। ओकर मेहररुआ गायब हो गया, एफआईआर नहीं किए रहा का? ना कइले साहब, भाई। गाड़ी गायब भइल, पकड़ के दे देहली, अब 20 दिन के दे देली। हाँ। और औरतियो गायब भइल है? अरे साहब, आज वो जान लियो कि 5-6 रोज से गायब है। ओकरा औरतिया? हाँ, आपके लगा गए नहीं रहा ना का? ना गई ना, एफआईआर हो ना कइले से। ठीक है साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का करत हवा? कुछ ना साहब, ऐसे सुने नहीं है, कुछ गड़बड़ भइल है? साहब, कुछ नहीं गड़बड़ है। अरे, गाड़ी गायब भइल रहल, हाँ। तो एफआईआर कइले, ढूंढ के दे देली। हाँ। आ सुननी है तो औरतियो गायब हो गई, तो काहे ना आइले? हाँ साहब, अरे तो गड़िया आप चलाए 20 दिन दिन गए रहा। हाँ। ये नाते ने एफआईआर ना कहन के मेहरुआ कहूँ 1 महीना चलाए ना दी। करे सारे पछते है, खाली चार लगी भिया लइके। विश्वकर्मा पूजा हो पर प्रसाद ला हो, कुछ बटबो कि नाई बटबो? पैसा तू लाई दे दी, तो हम कहाँ लाई दे दी? प्रसाद कहाँ हम बांट दी? मने रात दिन गड़िया गाड़े पे तू घूमत हो, चलावत हो, तो 1 किलो प्रसाद नहीं लाए बांट सकते हो? जा, अपन वहीं ले, हमरे बस का ना, हम ना जाब। अरे भाग से ट्रैक्टर लग से, जब हम लाए बांटे के बा तो जा, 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 खाने पूरा ट्रैक्टर लगे आओ ना। जा, हम ले आए 1 किलो प्रसाद बांट दियो, कहूँ हम। अरे भैया, पैसा हो कुछ दे दो, हमरे ड्राइवर साहब कुल जौन रहा, कुल कहत बात कहन कि बांट दे, तो कहत हमें लगे पैसा वही नहीं। अच्छा, लो। आज पूजा के दिन हो, लेव बांटो, सैकर बांटो। बज गए, तना घाम चढ़ गए, और अब खराई हो जाई, और क्यों जने देख ना पड़े कि दाना पानी कुछ ले आई। और अब इहे कहीं, अरे, बहुत महाता है बाबू, हम तो कहाँ। अरे, चूरा चबाई लो, तनिका कुछ तीहा हो जाए। भैया रे, हाँ। चबाए तो लेबे करी थे ना, तोहरे लोग तो अपन पकौड़ी पकौड़ी खा लियत हो। तो का? और लाइक हम हरहा दे दियो चूरा, और दांत भाड़ है नहीं, जानत हो? दांत टूट गए, बार पाक गए, मोछ होइ गए भुआ, दोनों अड़ुआ झूल गए, गांड होइ गए धुआं, अब बैठ के बात बरी। नहीं, अंदर जाए तो फूली, परेशान ना हो। आयो रे माँ। करे वो खेतवा काहे नहीं जोताए? खेतवा काहे नहीं जोताए? हाँ, मने उर्द बोए रहा, मने हम तोका कह के गए रहे ना, खेत जोताए लिए ओका। तो खाबो दाल तब पता लागी। जा ओका, जा ट्रैक्टर जब बोला के क्या जोता ओका। चल जाए बा। जा जल्दी। हे भैया, हे, खेतवा चलो, हमार तनिका जोत दियो ही। अरे भैया, जोते का आज हम कहे रहे, लेकिन ड्राइवरवा चला गए हमरे भीख मांगे। अरे, कमाने नहीं पूर होई, तो भीख मांगे पूर होई। अरे भैया, बस भीख नहीं मांगे, मध्य नाधा पहिने भीख मांगे। आयो रे माँ। चलो ठीक है, हम लेके आए। ध्यान से पढ़ो, ध्यान से। हाँ, ABCD सुनाओ। अच्छा, ठीक बा, ठीक बा। क ख ग सुनाओ। तोहरे लोग कुछ नहीं आवत। इतना दिन से कहे थे कि ये ABCD याद कर लो, बताओ, सितंबर चलता है, तो कभी ABCD नहीं याद बा। मार के तो लोग खाए ले, अब काट डारो तो लोग का। हम पढ़ा पढ़ा तो लोग का मर जाए, तो लोग पढ़ा नहीं चाहते हो। ध्यान से पढ़ो। हम मिले नाही आइब हो, पढ़ाई चलता। और तोहरे लोग का हम क्लास टीचर होई, हमें होई तोहर अध्यापक। ए वो ठेकिया कहाँ बा? ए भैया, अगवा चला जाओ, ठेकिया अगवा बा। अगवा है? हाँ। कितना दूर होई? कोई ये 10 कदम बाइक चला जाओ, अगवा बाइक। ए वो ठेकिया ये हुआ? हाँ बाबू, हाँ, ठेकी ये हुआ। लकड़िया ही चल जाता है? लकड़ी ठेकी होई, दारू ठेकी, मर्दे सानी के बताए रे मूर्ख। बैगन। पिछवा के बता के ठेकिया ये हो। हाँ यार, वो पिछवा रह गया, वो लकड़िया वहाँ चीर जाता है यार। तू यार पागल हो का मर्दे? बड़ा चूतिया आदमी मर्दे, हमें दारू ठेकिया बता दो, हमें लकड़ी चिरावा जाए रहा। अरे तब तू कहो कि हमें ठेका चाही तो हम कहीं बहुत चला जाओ, वहाँ का बोलते हो, वो ठेकिया। आयो रे माँ। दारू ना पी, हम लकड़ी ठेका करत रहन, दारू ठेका नहीं करत रहन। ये तो यहीं बैठ, हम जाए चिखना ले आई तोका खरती। हाँ, जा लेके जा, हाँ। से आओ। जा दादा, जा, जा, जा। जात ही, हम लेके आई त। लेट ना लगायो। नहीं। कहो सार, तो यहाँ लुकाए के दारू पियत हो? तोहरे दादा तो तारीफ के पुल बनात कि हमार लड़कवा बीड़ी, तमाकू, गुटखा कुछ ना खात पियत और बिना हमसे पूछे कोनो काम नहीं करत। तो हम चाहे जौन करियो में तोहार का लागत है? एको रुपया तू से मांगन है, ना तोहार पैसा लागत बा, ना तू हमार जात, ना बिरादर, ना भाई, ना पटीदार, तू काहे वाला किए हो? तोहार काहे गाड़ी फाटत है? चलते मैं तोहरे दादा से कही था। जा सही दादा से हमरे कही, दादा हमरे गए बाटे चिखना। हाँ? बाप बेटवा कई में रहो। बढ़िया लेके आया है, अब तो मंगिया नहीं है। तो मोहन चाचा, का? गड़िया लेके आ, प्रसादवा दिहो। का? प्रसादवा? हाँ। ले, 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 प्रसाद ले, ले। ये तो का कहते हैं, मेहरे रहे ना। लाओ। ले। हाँ, ले जा, ले जा। ए भैया, लड्डुआ कहाँ पे है? हम दे दे। जा ले ले, काका लेके गाड़ी आए नु, नहीं हमें दीन है। जा, जा, अच्छा, जा, जाए दो, जा जाए दो। लेके चला आ चाचा से। ए काका। हाँ। लड्डुआ मुँह दियो। ओ, वो आ रहा, तेरे झिनका लेके गया है, कहीं से उन्हों भैया को संतिया दे दो। अच्छा, चलते हैं, उनसे मांगा। उन्हों संतिया दिया ना। ए भैया, काका कहीं ना लड्डुआ हमरो संती तुम्हें दिया है, दे दो हमें। तो आप संती नहीं लेके आए। हाँ, दियो कहीं ना। हम नहीं दे सकते। फिर दे दो ना, अटक के मारो। नहीं दे सकते। तो हमार संती सो। का सारे तोनन का यहाँ लड़े भिड़ो तो, तोनन एक ठो लड्डू का पाए गयो, तोनन सारे मर जाबो। हमरो संती लड्डू वाला खात हैं। कट मर जाबो ऐसे। चल सारे हम लेके आए थे। भाग सारे यहाँ से, भाग। चल यहाँ से। अब बताई परेशान है। हाँ? ए भैया, जोड़ तनवा झारत हैं, है नाई का? बाटे गरम है। बोले? बहरा देते हो भैया। ए सोनापति, सोनापति हो। अरे चलाओ, वो तो टोना झरावे आए बहू। हम्मल आज बहुत नहीं। आराम करता हूँ यहाँ। का मर्द साहब, बहार लगाया हो एकदम। अरे, ये टोना झरावा है। ये? हाँ, बहुत टोना झारे है। नहीं ना, आज तू तो झार लिया था। अरे अपने झार लिया रहा। हम कैसे झार लिए? हाँ। बेटउआ हमरे हुए ना, हाँ। तो घरा के मंतरवा घर में नाई काम करत बा। हाँ। अरे, एक ठो जुगाड़ बताई तुम्हें। का भैया? झरते हो तू टोनवा। हाँ। अगर तोहार लड़कवा हुआ, हाँ। तो ना लागत। हाँ। और तोहार लड़कवा ना हुआ, तो लाग जात, तो इसलिए तोहरे लड़का हो, दूसरे को है। ए डॉक्टर साहब। हाँ। पता नहीं काहे है, देहिया वेहिया बहुत ऐंठत है, पिरात है, तनिका दवाई दे देते हो। दवाई देती? हाँ। और ये की हो? ये मलकिनिया है ना, ये हो। इन्हें का है? इन्हों को है परेशानिया है। देहिया पिरात है? देहिया पिरात है। रासा है। हाँ। अच्छा। तो सुई लगावे की जरूरत बा नहीं? हाँ। ये लो, ये दो खुराक दे दी बा। हाँ। एक एक खुराक दोनों जने खा लियो। हाँ। और 2-3 दिन अलगे सोओ दोनों जने। अच्छा, ठीक है, ठीक। बुखार ठीक आ जाए दोनों जने। ठीक है, ठीक। हाँ। आराम हो जाए ना? हाँ, हाँ। अलगे सोते आराम हो जाए ना? बिल्कुल, बिल्कुल। तब ठीक है। ए, डॉक्टर ना है भैया? नहीं, डॉक्टर ना है। हम डॉक्टर है, बताओ, का दिक्कत बा? अरे, हमरे वही सरुआ सजवा के नहाए लिस, ओकर तबीयत खराब होइ गए। चलो देख ली। तो का दवाई करे रहा ओकर? चलो देख ली। आओ। आ गयो डॉक्टर साहब? हाँ। हाँ, देखो। का देखा था डॉक्टर साहब? ये तो आदमी हुआ, हम तो जाने कौन जानवर हुआ। हम जानवर के डॉक्टर हुए। तब का करे चला आया हो मर्दे? अपने कहो कि सरुआ तबीयत खराब है, कौन कुत्ता उत्ता। डॉक्टर साहब, मेरे काटे से पहले आप चला जाओ।